मैडम, अबहीं रिचार्ज कराए देबे, फोन रखा, दा, काट दी। मैडम है। बड़ा असली बनाए बा है मलिकवा जोन रहन। सही बा है, जल्दी तोड़, जल्दी जल्दी भइवा। हाँ, हे उधर खाई जाई का? अरे यार, ई तो गुलब्बो के फोन आइ गो हमरे। हेलो, हाँ गुलब्बो। ई भइवा। कैसे हऊ? स्पीकर कर इसको। ए सारे का स्कीचर, स्पीकर होत है। हाँ तो कर रच के। नहीं, नहीं, हट। सारे नहीं, भाई के सामने भाई की मेहरारू सुनबा तू? हाँ गुलब्बो, बोला। हाँ बोला। हाँ बोला गुलब्बो। हेलो। हाँ। अरे, अरे, हेलो, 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 जानू बोला। हेलो, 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 हाँ, हाँ, हाँ। सारे ना, बतलात हैं। हाँ गुलब्बो, बोला। हेलो। हेलो। अरे खिसियार आइ गो बाटे, उहे चिल्लात बा। हाँ, तू बोला। अरे हाँ, अम्मा आवता, अम्मा आवता। हला, हमका मत दे। अरे ये लो सारे। अरे यार। हला, हम नहीं जानते। हला, फोन लाई ले। फोन आई तो रे, तोहर बतियात है। अरे ना, ना, मौसा का आई फोन। ना, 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 फोन आई, नानी फोन आई। नाना कैसे फोन आई रहा? केहू ना फोन आए रहा, हमें उ का कस्टमर केयर फोन करे रही। कस्टमर फोन करे, साग सब्जी बा, कुछ आए बने वने? का बने साग सब्जी? अब रिचार्ज के पैसा ही नहीं बाटे, उ कस्टमर केयर फोन करे रही, कहाँ रिचार्ज कराए ला, नहीं तो तार सिम बंद हो जाए। हेलो। तो बतलाओ ना पाबू। तो मोबाइल ही हाँ। नहीं, चोरी से बतियात रहे, कर फोन आई है। अरे उ का कहा नी, मौसी फोन करे बा, वही पूछत बा। फोन करे तो हंस करे हम। हले, हले, अम्मा, तोसे बतियाही का, हले ते बतिया। अरे, हले, अम्मा, मौसी, मौसी फोन करे बा। बतिये ते। हेलो, कौन है लड़कवा फोन करे है? जा, सही, सही बात तो है हमार। फोनवा बेटवा बर्बाद करत है फोन करके। अरे मैडम, अबहीं रिचार्ज कराए देबे, फोन रखा, दा, काट दी। मैडम है, मैडम है, नहीं है। उ रिचार्ज नाहीं करा रहू ना, यही बरे मैडम कहिन कि रिचार्ज कराए, नाहीं तो तोहार सिम बंद हो जाई, यही बरे। अच्छा? हाँ। हम तो ऐसा नहीं देखे रहे। तो का कहत रहे अम्मी? तो भिंडी रात खाए वही के बैठा है, एक ठे बचा हुआ है। जा कुछ सब्जी उब्जी लिया बने वने। पैसा वैसा देबे, चलबा सब्जी लियावे। जा, हम ना जा, तू जा लइका बा। देख ला अम्मी, हम हर बार सब्जी लियाई, हम एको न जाबे। एन जहीं पहीं पैसा, जहीं गई चाउमीन खाई, बर्गर खाई, हम ना जाबे, हमरे मोबाइल में रिचार्ज ही नहीं है। आवा का तो कुछ बनाई उनाई, का बनाई? चली का मखनचुआ के खेतवा में के चुराई लिहा जाई? का बोआ बा? अबे बड़ा बड़ा चीज बोआ बा, एक ही लंबा लंबा पता नहीं का छिछिड़, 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 चिचिंदा सारी। अच्छा, चिचिंदा हो? हाँ। चिचिंदा फड़ा बा है। अम्मी, हम लोग जाते इतना बड़ा बड़ा सब्जी ले जाओ और पैसा वैसा बांटे। जा लेके आ, समझे? पैसा ले आ। ओकरे के बहुत सारे की। जा लेके आओ जल्दी। जौन तोका मारी रहा गड़िया से लाल हो गई रही। मखनचुआ ना? हाँ। चल, देखा जाए। करब हम किसानी भैया, गाँव में अपने हो। चोर सारन इतना हन, कहे कि नहीं। इन्हन सारन जो भगलुआ बेटवा हन, बड़ा हरामा हन। वहाँ दिन रात के आन, दुइ ठमा खीरा तोड़ लइगन। अगर आज इन सबे आके इनके संग गांठ तोड़ देबे हम। पागल समझत हन का? अरे मोरे मरचवा, अरे हे हमार मरचवा तैयार हो जा, हे मालिक तैयार हो जा जल्दी से, महंगाई इतना बाटे। अरे भगवान, अगर यहाँ अगर बेच देब ना, मेहरारू के नथुनी बनवाए देब और सढ़ुआइन के हाफ पेटी बनवाए देब। अरे करैला वो फरा बाटे यार, ए करैला, तोहार सिर्फ नाम करैला बा, मगर जे खात है ना, तोहार जिंदगी भर याद करतो। जल्दी जल्दी बड़े बड़े होइ जा और बेची, मेहरारू के लइ चली पिकनिक घुमावे। अब गिन ले है, यही है। अब चली देखी कोहड़वा हमार फरा बा कि नहीं। बरबाद होइ गया रहन, बरबाद होइ गया रहन। अब चली कोहड़ा देख के चली घरे पानी सानी पी। अरे, कोहड़वा कौन तोड़ दे रे? एक ही कोहड़ा बाटे हियाँ धरे, हियाँ सरवा रहन दुइ ठिनी। जान गे, इतना सारे नाई होई। अगर आज के दइया अगर देख गए ना आज के बाद, इन्हें ना रगड़ दे साहब, हूची छूट जाए। अगर पकड़े हो तब बताई, इतना प्यारा कोहड़ा, अरे मोर माई रे, कौन तोड़ रे तोके? अरे मोरे कोहड़ा, तोके कौन तोड़ लइ गे रे? अरे बाप रे, तू सब दुनो जने भाई भाई रहे, तो आज सबन के अलगौजी के कह दे, हमरे तो समझ में ना आवत। अगर सरऊ हरन आ गए ना, तो हार सबन गांठ तोड़ के भूसा भर दे भाई, समझ ले। इन्हन सारेन बगलुआ के बेटवा होइहीं, एन्ने होइहीं, और इन्हन सारे तोड़ के लइ चला गए होइहीं। अगर आज दिखाई गए न, ई फरुआ से मारे उनके सब गँड़िया कट के आधा होइ जाए। सरऊ हरन तोड़ के लइ चला गए दिन में। आवो, आज यहीं खड़ा रहबई, आवो, आवो, आज यहीं रहबई, तोहई सबन के जोहब। लुक के रहबई, वहीं बैठा रहबई। सरऊ खाना वाना सब छोड़ के ही चलते लुकब। वो जौन धोक पोक होत है ना, वही बन के रहबई। आवो सरऊ हरन, जौन पोक बने तोहार तौन गड़ियरा लाल होइ जाए। आज बहुत बच गए हम लोग, नहीं भैया? हाँ। अब भाई अम्मी घर बतलाइ लेते हैं ने। अरे खीरा पेड़ है रे, अरे खीरा ना यार, ई बनगुड्डी है, पेड़ भुआ भरी। भाई। भैया ये तोके मारे रहने? हाँ, ये चार हमके मारे रहन। अबे तक तोरे गाय चिन्हान पड़ी बाटे। आज सारे के एकर बदला लइ लेवा जाए हम लोग। सुन, आज तो पूरा बोरिया भर के उखाड़ लिया। सही कहा थे। आज इनका सब छठी दूध याद दिला दे। और का, दिलाई अरे रुक, रुक, रुक। अरे यार, इतना लंबा लंबा बा है ये कर। का इतना लंबा लंबा बा है रे? चिंधा लंबा लंबा बा, और का बा? हाँ, तो हाँ, ऐसे बताओ मुँहे से, दिखाओ जिन, गड़बड़ाई जाए। अरे, अरे तू अब हियाँ गिरे। अरे, चोरी नहीं करत, ऐसे गिरे घर आ गया, उठा। रुक, रुक, हमार पैजामा खुल गया। पैजामा खुल गया। ऐसे घुसे के रास्ता है ही है। ए, ऐसे घुस जाए हम, ऐसे रुक, रुका रहो, देख, कौनो बातें तो नहीं। ये सरवा धोक पोक बने बने हमार गांड पिराए लगा बाटे, का बताई। हमरे जिंदगी में टेंशन आ गइल बा, हमरे माल के फून हेरा गइल बा, हमरे खेते के कोहड़ा हेरा गइल बा। ये अब हियाँ ना बना माम, अब जीव भी आए लगा हियाँ बने बने, लागत बाहरे बने पड़े, तबे देखाबो करी, कौनो भी आए नहीं। यहीं बनब। चला जल्दी। आराम से चला, कहूँ सार होई नहीं। यार, एकर बगिया बहुत यार हरी भरी बा, लागत है खूब सब्जी मिले। ना, ना, आई गहन सही से तैयार होई पड़े। आवा सर, घरन तो गांड तोड़ा बाबा, आवा। अरे, चल देख, पहले आवा, चुप्पे चुरावा जाए। आज एकर बोरा सारी भर ले। ई धोक कौन गाड़ दे बा? चला जल्दी जल्दी चलो, तोड़ ओड़ लो धड़ाधड़। और बढ़िया आज पूरी बने, अम्मा से कहा थे पूरी बनवावा जाए। सही कहा। चल, तोड़। तोड़, तोड़। जल्दी तोड़ ला। अरे यार, धोख बनाए दिली बा। है, ले खा। अरे, ओका का किया होते? जल्दी, जल्दी तोड़, हम जाते उधर तोड़े। कहाँ? तो जातो नहीं, हमरे लगवा का खड़ा है? अपने मालिक के बताया जिन, आई है चोरावे, पूरी बनवाऊ, समझा? हाँ। पहले जा तोड़ा हियाँ, तो हम देखत हई ना, ऐसे बात करत हई। बड़ी गुलगुल बड़ी कर। जा तोड़ा जल्दी से। बड़ा असली बनाए बा है मलिकवा जोन रहा। सही बा है, जल्दी तोड़, जल्दी जल्दी भाई बा। हाँ, हे उधर खाई जाई का? पकड़ यार, भारी वजन होइ गई बाटे। ले चला जल्दी से, चला। चला, आवा चली। अभी भारी ये वजन बा। अरे भाई रे, ए भाई छोड़ दे हमके, भाई छोड़ दे, अरे भाई छोड़ दे, अरे हम, अरे हम भिंडी डाले थे। भाई छोड़ दे हमके, भाई कहाँ गए? अरे छोड़ दे। अरे भाई छोड़ दे हमको भाई। अरे बाप रे, अरे राम रे। मालिक के टांग देते सारे, हाँ? चोरी करत है सारे, सीना जोरी करत है तुरंत, हाँ? चोरी कर रहे हैं। अला भाई ले ले, छोड़ दे। अगर आज हम धोख पोख ना बना होए, आज तुम्हें पकड़ाते ना। सार धोख बन। कोहड़ा तूने तोड़ के लगे ना? ना, हम ना तोड़े रे। तब के तोड़े रहन? मधवा रहन। कौन मधवा? मधवा डाल गहन गुजवा। वो है, हमार भैया है। का भैया ना भैया? भाई छोड़ दे, हमके जाए दे घरे। पहले चल लैट्रिन साफ कर, समझे? हम ना जा भाई। अरे जौन सारे चोरी करे थे, पूरा नेनुआ खीरा ककड़ी थोड़ा थोड़ा सा तोड़ ले जाते। हाँ, चल, चल, पहले लैट्रिन साफ कर, चल। अरे दिन भाई चल दे। चल, चल, सारे, चल, चल। जितना सारा हो, तुझे हमारा कोहड़ा तोड़ के खाए है, आज तोहरे गाड़ी से पूरा कोहड़ा निकाल ले वापस हम। इधर अबे तक आए नाहीं, कौनी बेला गा हैं बाजार करे, कब का जोहो जोहो थक गए। कौनी बेला के जोहत हई, आवइ तब इनका सब खबर लेबइ, देखी कब ले आवत हैं। अम्मी, अम्मी रे, अम्मी रे। अरे। अरे, का भा रे? का भा रे? अरे राम। अरे, अरे, जूता, जूता, जूता सुंघाई का, कहीं लगत था होई गया भाई। का बोलत हो? अरे, अरे, अम्मी, अम्मी रे, अम्मी रे। का भा, का भा? अम्मी रे, अरे राम रे, भैया। का है रे? भैया मरात बा, ओकर गाँड़ तोड़ डावत है। त रोवत है त हमहू रोवै लागे त हम जानी का? गवा रहे कोहड़ा चोरावै, पकड़ लिया बाटे, गाँड़ मुँह बांध के तोड़त है उनका। ठीक त भाई तोड़त बा। और हम का सोची कि लगत है का भा भाई रोवत बा, हम कही कि मरी वरी का? का तोरे चला बाजार में सब्जी खरीद ले, नाई कहन चला ओकरी कम लंबा लंबा बा, गोल गोल बा, तोड़त रहे। त उनका बतावे चाहे ना, त तू रोवै लगा आके त हम का जानी? हम भाग गया, वही मरात है नून। अब पैसवा काहे बिन तोके देहे रहे? पैसवा पता है, बहन गाड़ी में डाल दिए ना, हमका ना देन। कहाँ चल ही कम तोड़ाई दे, पैसा कह दे, अम्मी सब्जी पूरा खरीद लिए। तहिन कहे ना कि हम अम्मी पैसा ले, हम जाते तब तो पैसा ओके दे दे तब हमसे छीन लिया रास्ता मार के, हमार चड्ढी खोल दिए रहन, कहे हमका पैसा देना, तब हम का करी? चड्ढी में पैसा लग गा रहा। हम चड्ढी में पीछे वाला में भरे रहे हमार, अच्छा। उनका बड़ा बड़ा हाथ पर डाल दिया, हमरे के हम का करी? ले लिए अपने से। त के पकड़े बा है? वो जेकर खेतवा बाटे। इतना बड़ा बड़ा बाँस लिए बा, खूब मारत बा। एक कैती मार दिया, पचक गया नून। हम अब भाग बतावा गया। तब उ बेटवा के त मार के जीव ले ले है ओकर। हाँ, तब कहा देन जाए चोराइल, कोहड़ा चोरावई। तू काहे भाग गया, ओके बचावे नहीं चाहे भाई हवई। ओ, तना बड़ा बात है उ। हम आऊ मार दे तब। हम ना जा। हम ना जा, ना जाबा? तो वही पड़ा रही, उखाड़ कुचाई ओकर। जा कुचाई। ना जाओ, कल आई कहूबा की। हम ना जा भाई, इनका कहा थे चला बाजारे में लाई ली सब्जी। गायन ओकरे खेते में घुसुरी हैं।